ए झगरू। हाँ मंगरू। आओ चली, महुआ बिनि आई। कहाँ? हुआँ बगिवा मा। नाहीं सब बीन लेइहैं। चल ठीक बा, रुक जा, भौंकी लइ ली तो चली। हाँ, लइ ले, जल्दी चल। चल चल, ऐसे टिकोरवा तोरा जाए। ए झगरू। हाँ मंगरू। यही देखा, महुआ बिछावा बा। चल, यही बीन लीन जाए। हाँ, चल। लेकिन जेकर पेड़वा अगर आएगा तो हमें मारे गड़िया फाटू जाए। चल, उ ना आए, चल जल्दी बीन लीन जाए। चल, ठीक बा, तैं हुआँ बिने, हम हुआँ बिनब। हाँ, चल। ठीक बा। ए मंगरू, तू महुआ बेच के का लेबा? हमार चड्ढी फाट के बा, हम चड्ढी लेब। अब तै का लेबे? हम तो बेबिन चूस लेब, और महुआ बेच के बर्फियो खाब। ए झगरू, हमहू खवउबा? नाहीं, हम तोका ना खवाउब। तै का आपन चड्ढी हमका पहिनउबे? नाहीं, तोका पहिनाउब त हमरे खुजली होइ जाए। तो हमहू तोका ना खवाउब भाई। चल, कल से हमरे साथ ना आए बिने। हाँ, तो कहाँ हम आते रहे? टाइम पे हमरे घर आकर रहे, हमका बुलावे, चल महुआ बिने। हाँ, चल, बिहान से ना आए हमरे साथ ही। ते हमार महुआ कैसे चुराया? हम तोहार महुआ नहीं चुराए, हम इतना बिने हम इतना बिने रहे, हमार महुआ बिहान देखी ना। हम ना लेने देखा, हम ना हमार महुआ दे दे बस। ना लेने देखा। बताया बजे के महुआ बिने का तू? ए बे, ना बताए ना, तहूँ बता दे। तो हमार महुआ दे दिया। हम तोहार महुआ ना ले। हम तोहार महुआ ना ले। हम बता दे, बता।